अरे गउँवे में लूट मचाएंगे, झोला छाप कहाएंगे। अब डिग्री नहीं दिखाएंगे, सबकी जान बचाएंगे। ठीक है? हैं? साला 3 दिन होइ गए, एक्कौ मरीजै नाहीं आया है। का लूट मचइहो मुरारी लाल ठेंगा? अरे आइ जात आज तो बोहनी तो कम से कम होइ जात। चलो साफ सफाई जब तक करे रहो, हैं, चमकाए रहो, बाकी तो अइबै करिहैं कहियो न कहियो। गुरुजी हमरे कह गया हैं कि बेटा, चाहे तोहरे दुकानी पे कउनो मरीज अइहैं अउर चाहे ना अइहैं, लेकिन दुकान आपन रोजै खोल्यो, कहियो न कहियो कोई न कोई भूला बिसरा जरूरै आई। अउर एक आदमी अगर आइ गए तो ई जान लियो तोहार एक महीना क वारा न्यारा आराम से होइ गए। हैं? तो साफ सफाई करे रहो, चमकाए रहो, कहियो न कहियो तो अइबे करिहैं। चमक जा, चमक जा, चमक जा। ए, डॉक्टर कहाँ है बे? हाँ, डॉक्टर? रुको भइया, रुको, आवत है, 1 मिनट रुको खाली। हाँ भइया, बताओ का काम है? हमहीं होई डॉक्टर। माफ करो डॉक्टर साहब, हम कही कंप्यूटर हो। हैं? अरे यार, उ कंप्यूटर नाहीं होत है भइया, कंपाउंडर होत है। तुमका दिक्कत का है, ई बताओ। यहाँ रहो, यहाँ रहो। अच्छा ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, रुकिए, आइ रहे। 3 दिन दुकान खोले होइ गए, चौथा दिन मरीज आवा है, आवे दो। आओ, आओ भइया, आओ, आओ, बैठो, बैठो। का दिक्कत है? डॉक्टर साहब, हमार तबीयत खराब है। हाँ, हाँ, तबीयत तो खराबै है, तब्बै तो डॉक्टर के लगे आया हो। अब ई बताओ कि तुमका भवा का है? अब हमार तबीयत खराब है, आप देख लो का भवा है हमें। हो, अच्छा चलो ठीक है, हम देख लीत है, लेकिन कम से कम ई तो पता होई कि का भा है, जैसे बुखार चढ़ा है, कि पेट झरत है, कि खोखी आवत है, कि उल्टी होत है, का भवा है, समस्या का है? समस्या यह है कि हमार तबीयत खराब है, और अगर हमें पता होत कि हमें उल्टी होत है, बुखार चढ़ा है, पेट झरत है, दाँत पिरात है, तो हम अपने दवाई के लिए डॉक्टर के पास का करे का आइत? आ, तेरे की निहायत बुड़बक आदमी मिल गया है। ठीक है भाई, ठीक है, तुका नाहीं पता है तो हम चेक करे लीत है, हाँ, लेकिन फिर भी कुछ तो मालूम होई कि समस्या का है। जैसे जितना गिनायन ओमहन में कि चलो ठीक है, कउनो बात नाहीं भाई, फिर भी देहिया कुछ तो कहत होई कि हियाँ चोटान्या हन, हियाँ ई भा है, हैं? हमरे देहिया में कुछ ना भय, खाली हमार तबीयत खराब है बस। आ, तेरी के कैसा मरीज है भाई? हैं? भइया ऐसा है ना कि तोहरे कुछ भवा नाहीं है, तू झूठे आया हो हियाँ टाइम पास करे। अब टाइम पास ना करो हमरे साथे। 3 दिन होइ गया है दुकान खोले, चौथे दिन पर तू आया हो और वो टाइम पास करो, तो जाओ भइया यहाँ से जाओ। जाई, दवाई नहीं करबो? अरे यार, दवाई करे क तो हमार काम है भाई, मेरा नाम है डॉक्टर मुरारी, दूर करेगा सारे गांव की बीमारी। हैं, लेकिन बीमार तो होए के चाही कम से कम। अब बीमारे तो हन हम। आ, तोरी के तो का बीमार हो, कुछु बतइहो। अब वही कही थे, अगर हमें पता होत कि का बीमार हन, का भय है, तो हम खुदे दवाई ले लीत, मेडिकल खोल लीत, यहीं सामने खोली तोरे। ए, ए भइया, ए, उठो तो, उठो, जल्दी उठो ना यार, जल्दी उठो ना, पारा हमार चढ़त है नहीं तो। अब हमार ब्लड प्रेशर ज्यादा होइ जाई। यार, तू आया हो सुबेरे में दिमाग खराब कर दियो, निकल जायो हियाँ से, आयो ना दोबारा घूम के। ए, ना, ना, नहीं, ए, दोबारा लौट के आयो, बीमार होयो तब। हाँ। ए, तेरी कोट उतार दी साला, दर्जी कोटे हमार छोट सिल दिहिस। तू लग जाओ ये हियाँ। डॉक्टर साहब। हे, हे, तू फिर से आइ गयो यार वापस। तू का भगाएन एक बाजी तब समझ में ना आवत है। डॉक्टर साहब, हम घरे जात रहेन तो रास्ते में जैसे चार कदम चलेन, हाँ? जैसे हमरे याद आइ गई कि हमरे का भय है। अच्छा? हाँ। याद आइ गए? हाँ। अरे तो बैठो, बैठो भइया, देरी कौने बात के है? हाँ, बताओ का भवा है? तो जब सोए के उठे थे तो देह चर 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 होई। हैं? सोए के उठे देह चर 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 होता है? देहिया चरचराई जैसे लकड़ी चरचरात है। तेरी की, और? अब तमाकू खाइ लीत है, हाँ? तो थूक नाहीं निकलत है। तमाकू काहे खात हो तब? खाए के पड़त है ना। ए, तेरी की, देहाती के देहातिये रहि जाबो। अच्छा ठीक है, और कछु होत है? हाँ, और बहुत कुछ होत है। बताओ। और डॉक्टर साहब, कहूँ नहीं मन लागत है, बैठ जाब कहूँ तो मना कही दौड़ी। हैं? दौड़ी? हाँ। हाँ, तो दौड़ो। दौड़े लागी थे, थका लाग जात है। फिर बैठ गए। हाँ। तो फिर मन लगबे नहीं करत है। फिर मन कही बम्बई चला जाई। हाँ। बम्बई चला जाओ, हाँ। हुआँ 2 दिन रहो, तीसरे दिन वहूँ नहीं मन लागी। तेरी की। भागो, दौड़ो, कुल करो, कुछ नहीं। अच्छा, अच्छा। ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गए हम, तोहार इलाज समझ गए कि का है, हैं? का है? तोहार बढ़ा है बीपी, है ना? डॉक्टर साहब, हमार बीपी बढ़ ही नहीं सकत है। हैं? अरे, बीपी कैसे नहीं बढ़ सकत है हो? लाओ यार, नापी लाओ। अरे, हमार बीपी बढ़ ही नहीं सकत है। हमार बप्पा कहिन रहा, नोन चाटा करो, तोहार बीपी बढ़बे ना करी। हैं? अरे यार, नोन चाटे और बीपी ज्यादा होत है, का बात करत हो? डॉक्टर साहब, हमार बप्पा कहिन रहा, बीपी घट जाई तो नोन ढेर कुल खायो, और बीपी बढ़ जाई तो नोन ना खायो। तो बीपी हमार जब बढ़ जात है तो नोन नाहीं खाइत है, और जब घट जात है तो चाटा करीत है। ए भैया, ऐसा है ना कि कुल नोने से नाय होत है, कुछ दवाई दर्पण भी होत है। तो लाओ तोहार दवाई कइ दी और तोहार बीपी के दिक्कत है, ओकर इलाज होइ जाई, तू ठीक होइ जाबो, तोहार मन हर जगह लागा करी। देखो डॉक्टर साहब, बीपी तो हम नाय नपइबे, बीपी नपाइब तो हमरे बाप के बेइज्जती हुई। वही कहिन ही नोन चाटो ना चाटो, चाटो ना चाटो, चाटो ना चाटो, और दवाई दे दो, बीपी नाय नपइबे। अरे यार, तू निहायत बुड़बक आदमी हो यार। यार आया हो, कहत हो कि देह चरचरात है, मरमरात है, भरभरात है, मन नहीं लागत है, तो ओकर बीपी के लक्षण हुए, बीपी बढ़ा है भाई, बीपी की दवाई लो। कहत हो बीपी नहीं चेक करवाई, ई कौन बात भाई? बीपी बढ़ा है तो नोन खाब बंद आज से। हैं? नोन खाब बंद। बस इलाज होइ जाई तोहार? हाँ, और दवाई दे दो जौन देखो। ए भैया, ऐसा है, तोहरे लिए दवाई ना है हमरे पास, निकरो तो हियाँ से और दोबारा फिर दिखाई न दियो। चलो उठाओ, उठाओ हियाँ, नहीं तो अब मार खाई जाबो। ए यार, आइ के एकदम बिल्कुल माथा खराब करे डारत है। बताओ, कहित है लाओ बीपी नाप ली, बीपी नहीं नपवावत है। अब कौनो दवाई दे दी, कुछ ऊँच नीच होइ जाए तो दादा 3 दिन भवा है दुकान खोले, आज चौथा दिन है, हमार दुकाने बंद करे के पड़ी पचवें दिन पर। भैया, बिना नापे साधे तो हम ना देबे कुछु। अरे यार, ऐसा ऐसा मरीज अइहैं तो कैसे काम चली भाई, हैं? बताओ, अबहीं तक बोहनी नहीं डॉक्टर साहब, हैं? दवाई दे दो। दवाई दे दी? हाँ। अरे मर्दे, तूका कुछ भवा रही तब तो हम तूका दवाई देबे, चेकउ नहीं करवावत हो, कैसे दवाई दे दी? ये 1 घंटा पहिले बताएन हम्मे का का भय, कहत हो दवाई नहीं देब। अगर दवाई हम्मे ना दियो अभी, हाँ। तो जान लो काल से दुकान बंद। हैं? हमरे गाँव। दुकान बंद? हाँ। अरे ऐसा कैसे दुकान बंद हो? झोरा लेके जौन चल देत हो दवाई करे, हाँ? झोरा सब चला जाए अंदर। आ, तेरी की। अब गाड़ी बुला ले, दुकान बंद। हैं? ये साला, ई तो बहुत हरामी आदमी लागत है हम्मे। एकर असली इलाज करे के पड़ी। हाँ, हाँ, बैठो, बैठो भैया, बैठो, बैठो। तूका हम दवाई दीत है और तुहार पूरा पूरा इलाज करीत है। हमार पूरा इलाज हो, चाहे चरचराहट, परपराहट सब बंद हो जाए। अरे, सब दूर होइ जाई। एक काम करो, यका हम्मे दियो। लो। हैं, हाथ ऐसे करो। लो। ए, धरे रहो का, हटायो नहीं। ठीक है। ठीक है? ठीक। हाँ। गिरत है ई। अरे यार, मूड़ी सही करे रहा, गिरत है। हैं? बराबर बैठा रहे, हिलक नहीं है तनिको भर। हाँ। तो ई हाथ का करे के बान्हत हो हमार डॉक्टर साहब? अरे, तुहार इलाज होई असली वाला। अच्छा, अच्छा। हाँ, बढ़िया इलाज होइ जाई, फिर जीवन में कब्बो ई नाहीं होई कि कहूँ भागे के नौबत आवे। अच्छा। ठीक है? ठीक है। बस, इतना कस के बांध दिहो। हिलत तो नाहीं है ना? ना, ना, हिलत। बस, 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 ये। तो करिहइये बान्हो, ई तो हिलत। अरे, करिहइया तनिक तनिक हिला करी, कौनो बात नाहीं है। करिहा बांध देबे तब कैसे नचबो? हैं? हाँ, ठीक है। ई गिर जाए अब भाई। हाँ? ई गिर जाए। गिर जाई? गिरी नाहीं, बस बैठा रहो खाली। ठीक। कैसा लागत है? अरे डॉक्टर साहब, झटका लागत है। झटका लागत है? हाँ। अब धीरे धीरे मजा आई। अब ही गिर जाई। गिर जाई? हाँ। गिरी नहीं, हम ओका नहीं गिरे देबे। रुक जा, रुक जा, सोझा ले दे ये। हाँ, अब ठीक है, अब ठीक है। अब बताओ कैसा लागा? अरे डॉक्टर, गिरी गई यार, झटका लागत है। ओ हो हो हो, हाइट है। ऐसा है भाई, मूड़ी सीधा करो, मूड़ी सीधा करो। गिराई दी हो तो कैसे काम चली? मूड़ी सीधा कैले डॉक्टर साहब, तो ये हिलत है, गिर जाई बाबू। ए, नाई गिरी हो, नाई गिरी, बैठा रहो। ए, देखो भैया, कैसा लागत है? अरे डॉक्टर साहब, मजा आवत है हो, लगाए रहो। हैं? लगाए रहो। ये साला बड़ा हरामी आदमी है हो। हाँ, हाँ, होई गए, होई गए, होई गए, अब तोहार इलाज होई गए। चलो, चलो। ए, का भाई हो? एक मिनट। ए, हैं? का भाई, मजा आवा? हाँ डॉक्टर साहब, मजा आवा, लेकिन एका खोलो। हाँ, हाँ, अब इलाज होई गए, अब दवाई क तुहका जरूरत ही नाहीं है। हैं? अभी लेकिन हिलत है दिमगवा। दिमगवा हिलत है, लेकिन अब मना लागै लागी इकट्ठा, जान पायो कि नहीं? हाँ, रुमाल हमार देव, दिमाग बांधी। हेलो, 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 हेलो भाई, गमछा बांधो। अब जाओ, अब पैसा लाओ। कै रुपया? एक, दो, तीन, चार, पाँच, 1000 रुपया भाई। डॉक्टर साहब। हैं? करिया दर्द। हैं, करिया? करिया के तो भाई ऐसा है कि तुका भर्ती करवावे के पड़ी सरकारी अस्पताल में। तो डॉक्टर साहब रुको, हम गाड़ी बुलाए के आई थे तो पैसा दीजिए। हैं? पैसा लाओ हो, पैसा लाओ, ई कौन बात भाई? देखो डॉक्टर साहब, अब गाड़ी तो बुलावे के पड़ी ना, अब हमार करिया दर्द करे लागा बहुत जोर से। मने तू नहीं देबो? पैसा आपका मिली डॉक्टर साहब, पैसा के टेंशन नहीं, अपने पास बहुत पैसा है, लेकिन अब हमार दर्द ज्यादा बढ़ चुका है तो गाड़ी बुलावे के पड़ी, जाए के पड़ी सरकारी अस्पताल। हाँ तो जाओ, जाओ, जल्दी निकलो भैया, जल्दी निकलो तू हियाँ से दादा, हैं? तोहरे जैसन मरीज हमरे हियाँ ना आवे तो नीक है। हम काल्हि से दुकान बंद कर, काल्हि से का, आजिन से बंद कर देबे। चलो बंद करो दुकान, चली।